गरीबो के सुन ले करा। आओ प्रधान। अरे दुल्हन, रुका, का पीट देती है दुल्हन। अरे प्रधान, रहा जा, अरे प्रधान। अरे का प्रधान जी, का बा, कोनो दिक्कत हो गया का? एकदम सबरन तू हमरे किया फाट पड़ा। का बा, कोनो आफत उफत आ गई है का? अरे आफत बहुत बड़ी फाट गया है। फाट गया है? हाँ, जल्दी चार पहिया निकाल। अच्छा प्रधान जी। जल्दी आ। हाँ, ला प्रधान जी। का बा, रिश्तेदार वहाँ जा का घर? अरे हे चुन्नरवा, चुन्नरवा कहाँ बाटे रे? जल्दी आओ। अरे का प्रधान जी, का बा, कोनो दिक्कत हो गया का? एकदम सबरन तू हमरे किया फाट पड़ा। का बा, कोनो आफत उफत आ गई है का? अरे आफत बहुत बड़ी फाट गया है। फाट गया है? हाँ, जल्दी चार पहिया निकाल। अच्छा प्रधान जी। जल्दी आ। हाँ, ला प्रधान जी। का बा, रिश्तेदार वहाँ जा का घर? ससुर के नाती, ई चार पहिया ना कहे हम। तो? चार पहिया गड़िया निकाला। अरे प्रधान जी, आज तो अपना हड़बड़ान रहबे, उल्टा सीधा बोल देबे, समझ में आवत ना है। ये बिना कहा थे चार पहिया निकाला ना। हाँ। गड़िया निकाल ला चार पहिया, ओकरे बाद चली। जौन एंटी प्रधान है, पूर्व प्रधान। अरे तब वो चार चक्का उनका देखे घूमत, तू घूमबे आप? घूमे की ना ससुर के नाती। तब? जौन ई बरिसिया भय बा निशान ने, सबके धान बूरा है, जौन काटे ओटे हैं, सड़त है वही में। हाँ। और वो जानत हो, सबको धान जानत हो, छान छान रखवावत हैं, धोआवत हैं। हमहू तू चली जल्दी, सबको वही तरह देख के करी जाए, पूरे गाँव वाले। एकदम पागल है का प्रधान? देखत है घरे हम चार गारी रोज पावत ही, अपने खेते के धान तो जौन आटे हम छानी न पाए, चली गाँव वाले के धान छानी हम। अरे ससुर के नाती, तू हमरे साथे बाटे। अरे तो तोहरे साथे यही का, वही बतावा। राशन कार्ड में सब नाम पड़ गया है कि जौन हर महीना 15 किलो राशन देबा, बैठ के खा। अरे तोका बिना राशन कार्ड नामे के दवा दे। चल आपकी एक बोरी वैसन कोटेदार से। चला ठीक है, एक बात बताई, चाय, मतलब मेहरारू हमार बनाए बा और जौन पकौड़ी खाई ली तो आवत है, चला। अरे उतनी देर में बहुत लेट हो जाए। का लेट हो जाए प्रधान जी? वो चार आदमी लेके जुटा, हम का एको आदमी लेके ना जुट सकित? अब यह बतावा तो, अब हम अकेले चली पूरे गाँव वाले धान छानी, हमरे तो बस के ना है बा, हम ना कह पाऊ। अरे सथवा हमहू रहबे। सथवा तू रहबे, तार बहुत बुराई बदनामी होई। बताओ, प्रधान होई जौन दूसरे के धान छानत है, कहो चार लेबर ना कह पाए। सोचा। अरे साले, तू हमरे साथ है, वो पूर्व प्रधान साथ है, पहले ही बताओ तो। के प्रधान जी, हम कहे है ना, हमरे नमक हलाली ना करी, हम तोहरे साथ है, तोहार साथ जब तक जिए तब तक देब। अरे, तो जब हम अपने हथवा धनवा टार टार रखवाओ, पूरा कमवा करब, तो कहिए प्रधान खुदे जुटा हाँ, बखान हमार करिए। अच्छा। बुराई ना करिए कि जौन तू उल्टा सीधा सोचत है। चलो ठीक है प्रधान, ऐसे करा, खेते में पहुंचा, हम आवत है। हाँ, जल्दी आवा। हाँ, हाँ, ठीक है। चला। अबे ले, प्रधान के साथे रहे के मतलब बाटे, चली जौन अटे इनके पीछे पीछे सारा कामो करी। चलते कहते पेट पिराए लाग है, मेहरारू क हमरे ही कहीं ना आया। अरे प्रधान जी, जल्दी जल्दी धनो लिखरबे का, धनो सड़ जे तो लिखरबे। अरे निकालत तो हई भैया, अपने तो बैठा है, अकेले जितना निकाल पावत है निकालत है। अरे ओटवा तोहका लेके है, हमका ना है, ओटवा लेखो तो लिखारे, नहीं चला जा। ठीक है, निकालत ही। हाँ, लिखारा जल्दी। अरे भाई। का भा प्रधान जी? का? ऐसन होए? अरे ऐसे न हो यार, एक तो भीज है जानता है, एक बोझ को दुई बोझ हो गया है, बुढ़ा नहीं थक जाता है ना यार। तो फिर हम जाते दूसरे प्रधान के, ता होई के देख चुके हैं हम। अरे भैया रिसिया जिन यार, रुका, बुलावत है आदमी। तो अरे कब बुलाओगे, जब सड़ ये धनवा तब? अरे सड़े न तो कमवा होए, परेशान जिन हुआ। हम जाते दूसरे प्रधान। अरे बैठा यार राजू, तू रिसिया जात है यार। तो बुलाउबे, कब बुलाउबे? बुलावत ही। कहे सारे को साथे चला तो कहीं से आवत है, अबे औते हैं। हेलो। हाँ प्रधान जी। कहाँ बाटे चोन्हरवा भी, जौन अभी आए ना है? अरे प्रधान जी का बताई, तनिक दोस्त आ गए रहे, उन्हीं साथे घूमे चला आए। अरे कहत है जल्दी चलावा, बस हम कुछ जानित ना है। ये नहीं झिंगुरी खेतवा में ही। अरे का करता है उनके खेतवा में प्रधान जी? अरे वो धनवा हटवावत है, जौन पनिया भरा बा उनके खेतवा में। अच्छा, अच्छा, आवत है, 1 घंटा लागे। 1 घंटा ना, तुरंत आवा जल्दी। जानता है कि नहीं? चला ठीक है। हाँ, हम अकेले निकालत निकालत थक गए यार, जल्दी आवा। ठीक है, आवत है। हाँ, तुरंत आवा। तो हाँ, आ चुके हैं मनई और हमार धान लिखर चुका, हम जाते दूसरे प्रधान के लगे, नहीं से लिखवाओ, तो हाँ, हो चुका, देख ले। परेशान जिन हुआ, तू बैठा यार। लिखा रहा यार तू। का हो प्रधान के चमचा, का हाल है? एक बात बताई, चमचा नवा क्या प्रधान के, ठीक है? तो का हुआ है तू? अरे प्रधान के दहिना, का कहत हैं, उहे हाथ है ये। दहिना हाथ? हाँ। पगलाइ गया है का? प्रधान तोहका वैसे यूज करता है जैसे पॉलीथीन होत है कि सब्जी लेहा और लइ गया, घर तक पहुँच गया, ओकरे बाद पन्नी जौन ना फेंक दिया, घूरे में चली गई। उहे हाल तोहरो होई एक दिन, एका जान लेहा। अरे हम जानत है तोहार सबके प्रधान के लगे पहुँच नाहीं, हमार पहुँच है। कोनो भी काम करे को तो हमका चुटकी बजाए कइ लेई थी। अच्छा, तोहार प्रधान के लगे पहुँच है आय? प्रधान जान ले, हम ही नहीं। अच्छा। और का? तब देखत है ऐसे बुशर्ट के बटन टूट गया, ऐसे टहरता है। ए, प्रधान तोहिन होता तो ऐसे ना टहरते, अपना रंगाए चुंगाए वो टहरत हन। और तोहका जहाँ बुला लेहन, उहे यार पिलौनन खान दौड़त चला आया, तनिक कौरा देखाएन, तो उहे हाल ये है तो है बस। अब ज्यादा ना बोला भाई, ज्यादा होता है, ठीक है? का ज्यादा बोलता ही है हमार? हाँ, अभी जाता है प्रधान का शुभ काम करे। कौन शुभ काम हो? अरे यार, गाँव वाले धान छान छान मेड़े धरे। बस यह करे बे शुभ काम। नहीं, नहीं, जल्दी जा, नहीं पता चला प्रधान हुआँ पहुँचे के बाद चार बात तोका सुनौबो करिहैं। बोले ना फालतू, बता देता। सारन गाँव का लौंडा सब बहि जात हैं। देखा था सारन का पी के होला रहा, जब खाए क्षमता न रहा, का करे पिए? अरे, ये तो प्रधान है। ये प्रधान, प्रधान। हाँ। का बा प्रधान, ज्यादा चढ़ गया है का तोहरी? ज्यादा ना चढ़ के, चक्कर आ गया यार, धनवा बटोरत बटोरत। ए, वह निहार या कभो काम धंधा करे ना, ना सब पिलिया देबे हमका कि ई करे, ऊ करे। एक ताई कई काम धंधा करे जावा करा। अब करे तो का करे, कहाँ रहे इतनी देर तक? अब जानते हैं प्रधान जी, का बताई, चार ठे यार दोस्त मिल गए ना, उन्हीं के साथे घूमत टहरत रहे। ससुर के नाती तोका 20 दाँय समझाए बाटे कि आलतू फालतू आदमी के साथ छोड़ द्या, नहीं तब तो केहू के साथ उड़ी रहबो। ए, ए, कहाँ जाता है यहाँ? का बा प्रधान जी, अब अबे अपनो कहा था कि जौन अटे फालतू मनई के साथ छोड़ द्या, अब जात है तो रोकता वहा। मतलब हम फालतू आदमी है? तो? साले तोका कॉलोनी दीन, नलका दीन, गैस सिलेंडर चूल्हा सहित दीन, गैसो भरवा दीन ये महीना में, तबो तोका हम फालतू आदमी लागत ही? और का यार, फालतू काम करावे जाता, चलता है दूसरे के धान छनवावे यार, ई कोनो बात भय? अरे साले, फालतू ना होए काम, ई सब ओट बनावत ही। और नहीं घंटा बनावत है, जौन अटे एम खटाई जियरा निकाल लेबे। कितना खट लिहा बे, कितना खट लिहा सवेरे से? अबे तक को घंटा काम ना करी। तो फिर हम तो देखत हा आधा धान छान दी। का प्रधान, एक सब तू निकाल के रखे है का? ना ही, गाँव वाले आ रहे हैं। बहुत मेहनत करा प्रधान जी, बहुत बढ़िया। हाँ, अब चल के निकलवावा। अगर ऐसे धान निकलबे ना, तो अबकी प्रधानी तोहरे नाम ही का है। हाँ, तो यही मेहनत कहते तोका, तू हेल्प करवावा। जान ला, तू हमारे मुंशी है यार, तोका अपनी मुंशी के पद दे दे जी तब तो। चला, ठीक है, चला। हाँ। अगर मुंशी न बने, जान ला, फिर अगले दाँय प्रधानी हम और लड़ब। हाँ, हाँ, ठीक है। चला। आओ जल्दी। काहे भगवान उपयोग ले बाटा, जब तो बरसे के रहा तब तो ना बरसा, धान हम झूरे में लगवाए, अब कोनो तरीका तैयार होइ गया हो तो बरस बरस नाश कर देत बाटे। कबो कबो गरीबो के सुन ले करा। हाँ प्रधान, अरे दुल्हन रुका का पीट देती हैं तुरंत। अरे प्रधान, रह जा, अरे प्रधान, बस तो भगवान जो दिया ले बाटे, ऊपर से तो उबिया ले बाटे। आ तो पीट देता ही हम ना, हेल्प करते तो चार हाथ बैठा तू। हाँ, ये चेहटा भवा माटी कितना गील बा, हमारा चपक जाए कि नहीं धान? ओके, कही प्रधान बिना जाने समझे जौन आटे कूदा ना करे। ले, चार गाली। अपने कहू, पहुँचते पीटे लागे, दिमाग हो के दी। अरे, तो हम सोचे जौन पीटे जात यहाँ थोड़ी। इस तो राशन कार्ड ऐसे ना बनाए दे, हाँ, कहे तोरे तो दुई तल्ला लहरात बा, का करबू राशन कार्ड बनवाई के? भगवानो ना होए देत बाटेन धार हमार। अरे चला, लाइन करा दी ना, आओ, चलो साथे चलो। ज्यादा मूड ना खराब करे प्रधान, बता देते, ठीक बा, दिमाग हमारा ऐसे खराब होई के बाटे। अब बताओ प्रधान, जेकर खड़ी खेती नाश होई जाए तो ओकर दिमाग ना खराब होए? अरे तो का हम भगवान थोड़ी बन जाए, उनका रोक ले पाई? ए तो 10 बिस्सा हमरे खेते बाटे, उहो में भगवान बरस चला ठीक है, खाए हम अपने घरे से दे, दिक्कत जिन लियो। हाँ, परेशान ना रहू, हफ्ता में जौन 7 दिन हो, 6 दिन बोरा लेके पहुंची रहू, प्रधान के भारा जा रहा। बोरा लेके ना, हमरन खिया खावे करू दोनों टाइम में। हाँ, हमार लड़के बच्चे कहाँ जाइए, आदमी कहाँ जाइए, सास ससुर कहाँ जाइए, हमका खवा दे बता। तोहन तो कहत या खाब का हो? अरे हाँ, सब के लिया क्या प्रधान के काहे मतलब ई बा का प्रधान? हाँ, सब लिए गो, चलो। हाँ, ठीक। आओ, वही काम करो, वही खाओ। नहीं, हमका केहू गुलामी ना करे बा, ठीक बा? चली तोरे के नौकरी करी तो हमका तू राशन देब्या। अरे, एका नौकरी ना कहते हैं दुल्हन, तू तो बिना मतलब है का। तो एकर मतलब गुलामी कहते ता तो पैलगी करी हम। गुलामी तो का हम ना कहते पहले के, तू आए तुम आराम से रहो। अब जैसे प्रधान के देख ले, जौन आटे सबके दौड़ दौड़ धान छानत है, कहता धान पीटत है, कहता कुछ प्रधानो मजबूरी में जौन आटे मजदूरी करता है। अरे वोट ले बना ही बिना कहत बाटे, अरे वोट जीत जाएंगे ना, अबे इतना बारिश में निकलते ना, गर्मी के दिन रहे, हमरे बूढ़ा गए रहे घामे में तोरी खिया, कहीं प्रधान 2-4-10 हजार रुपया उधार दे दे, बिजली के बिल जमा कर दे, नहीं तो हमारा कनेक्शन कट जाए। तब तो कहे प्रधान एसी शोर बटे में निकल गया ना, गर्मी बहुत तेज बा, घाम लाग जाए इनके प्रधान के। करिया हो जाएंगे जना। अब यहाँ बटे, यहाँ खा बटे, चलू हमरे खिया रहू, खाऊ। चलो, चलिए। अरे प्रधान, अब पीट दे धनवा ना हो, दो चार आटा और नहीं जाए प्रधान, आ जाए मेहरबानी करेगा। और उम्मीद ना रखे रहे हम वोट दे तो का। अरे देखा था प्रधान, इस तरह की ना हो ना, मतलब जैसे गाँव मनई बदल जाए। कह रहे 10,000 रुपया भेजा जाए, 4 दिन हो गए, 5 रुपया ना आया है। अरे देना आता है। अरे प्रधान जी, जानत नहीं है। अब ना, नहीं खाते भिजवा रहे, पाऊ ना का? ना, ना, हमका पैसों से ना मिला, भल हमरे आदमी आ रहे हैं, पी के झूलत झालत। तुमका बोलो ले, कल प्रधान बोला रहे हैं, क्या नाम देखे, आवा करा, दारू फ्री में बटत बा। अरे, चला, छोड़ा प्रधान। ई हमार मूडो खराब भा बाटे, देखा तो ना, कुछ ना, नहीं, प्रधान तो कब तोड़ ताड़ दी। नहीं, परेशान जो, तो पैसों में भिजवाए रहे, हमका लगता ही खाई जो सब। खाए ना प्रधान, अब देखा उल्टा सीधा ना बोला। ऊ का खाए बेचारो के पंजाबी देखत बाटे, खुदे फाट बा। अरे ओकर जात या आई। अब देखा प्रधान उल्टा सीधा ना बोला, जौन 10,000 तू ही बताओ, 10,000 का पहुँचाना है? सड़ुआइन के पेट पिरात बा, दवाई में लगता है। अब बताओ, अब हमारा पैसा सड़ुआइनी तक काम करता हूँ। वो तो उठवा दे यार। चला ठीक है, नहीं, भेज दे, समझौता के दिन भेज दे, ठीक है ना? अगर अब क्या हमारे यहाँ आए पैसा लेके आ जाएंगे तब तो ठीक बहुत, नहीं तो अरे अब की हम स्वयं आओ, इनका ना देब ना कहिए, अब की छुटकाई चढ़ गई हमारी बीमार क्या है। चला यार तू। चल भैया। समझा।